ई का बा? का बा ई? का बा? अरे यार, बड़ा फूल है, बेरन डाले के देत ही। अच्छा। और का तू जानता, ओस दीन जाए, गुलाबे के दीन जाए तू। अरे, कौनो भरोसा ना, ना तोहार से के। चला। रास्तो दे, तब का घंटी बजावत हा? अरे मान लगा तो सियार बिगो आई ये लड़ गए तो। दिनक सियार अइहैं? तो ना का रात की आवत हन का? फालतू बकवास जिन करे। अब फिन बजाया। अरे मैडम, तोहार नमवा का है? महक। महक? हाँ। नहीं, नहावो कर तू कबक, बस नाम है महक। अबे ठंडी, अबे ना नहात ही। कैसे ने सुनसान रास्ता के जाती अकेलिन? घरे जात ही। नंबर मिले? सैंडल के? पहले प्यार ना बा, बस तोका पहले सैंडल के नंबर दे लागू है। अरे हमार मतलब ई है कि सैंडल उतारी, देख ल्या। तोका कौनो मोची लागत है का हम? अब की बोले जिन तू दोबारा। अरे मैडम, नंबरो दे द्या। बोलाई अपने घरे वाले के। घरे वाले का नंबर ना चाहिए, हमका तोहार नंबर चाहिए। अच्छा, ई बतावा, का बात है, काहे परेशान करता हमका? मैडम जी, जब से तोका देखे हमसे प्यार होइए, मतलब तोसे प्यार होइए। तब हमका ना प्यार है तोसे। काहे? तू देखे में अच्छा ना लागत है। मैडम जी, जब प्यार होइए हमसे ना, तो धीरे धीरे अच्छा लागे लागा हमहू। हियाँ चला जा, ठीक है, ये भाई केउ देख ले, ठीक ना होए। अरे हम चला जाब मैडम जी, बस नंबरवा दे दे बस हमका अपन। कहत ही हम नंबर ना देबे। अरे दे दे ना। ना देब। अरे तो हियाँ अकेला का करते है? अरे भैया नहीं रोके हमका। कहो के तभी ना रोके है? तोरे दिमाग उमाग के पैसा कहाँ के ना हो? का भा? हमारे का मतलब सुनसान रास्ता की, अब बतावा छोड़ दे, कहीं का आवत जात, यहाँ कल कुछ होइ गया, के जिम्मेदार हो बतावा? नहीं यार, बतिया सही कहा था तू। वह इनका समझावत आई हम। चल बैठ, चल घरे। कतो आवा जावा करा, केहू साथे आवा जावा करा। तोका त हम देख लेब। चलिए, हाँ। के देखत तो ना। का भवा, अबे उतरा ना का? नाही यार, अबे मुड़वा नाचत आही। ई है तोहरे साथे यार बराती जाए लाइन आए ने। काहे के? अब तू यार इतना पी लेबे दारू, तोरे सुध साखा के थौक तो रहे ना, ता मुँह कुत्ता चाटत रहा मुँह ना। कुत्ता? और का यार? हम तो कही मेहरारू यार। हाँ, मेहरारू जब होश में ना रहबे तो का मेहरारू जनाबे करे उ। ओ भौजी। का भा? ए, शायद खूब ने उत्तम तंदूरी खाए खाए तंदूरी एस होइ जाती है। तू दूसरन के देखे, पहले आपन देख ले, रसगुल्ला एस होइ चला जात बाटे। अरे तोहरो गलवा जैसे एकदम छेनक रसगुल्ला लागत है। तू का बार बार अखियाँ मारत बाटे, आय? वैसे ना खेल बात की है। अरे इनके बीमारी है। अबहीं सब बीमारी दूर होइ जाए, जाते गुन्नू के पापा के बताई थे ना तो पता लागे। तू सुधरबे ना यार। अरे थोड़ बहुत होइ गया। अरे होशियारो नहीं तो गोड़ो हाथो तासन कइ दे। सुनत हा? का बा? भगत का समझाए ल्या। का भा, का बतिया है? बुढ़ाई गए ना, आँख मारत बाटेन हमका। कहाँ बाटेन? जा उपरिया पाथी जा, तू बैठा बाटेन लकड़िया पे। चल त बताई, रख दे का। को चली तोका होटल पे खाना खवाए दी का? ओसी अच्छा के यार, तू तो मन के बात छीन ले है। छोड़ा के तो रहाई दे यार। काहे का? मान ले यार, कल के हम तानो मार दिन तो। अबे हे भगतवा। का बा? हमरे मेहरारू का आँख काहे मारे बे तै? कहाँ आँख मारे है यार, अँखिया में किरवा पड़ गई रहन, वह ऐसे ऐसे होत रही। किरवा तोहरे अँखिया में नाहीं पड़ा है, तोहरे पिछवाड़े में पड़ा है। हाँ, ऐसे शादी में मीठा बहुत खाता है। हाँ, तो ज्यादा चुलबुलात हो तो बता दे, ओकर दवाई है हमरे पास। आ तू का कहत रहे? हम कुछ ना कहे, हम ये कहे भौजी नेउता म तंदूरी खाए खाए, तंदूरी ये सोइया दिया और कुछ ना कहे हम। हाँ, तो मेहरारू हमार खाती है, तोसी का मतलब है? का बात भैया? कुछ ना यार, ए भगत यार, हमरे मेहरारू का आँख मार देहन। ए यार, तू चीजें ऐसे लाए, आँख ना मारे तो का मारे बतावा? का कहे के मतलब? अरे काहे मतलब, ई तो कहा आँखें मारे है। हाँ। इहाँ देखा था सुबह से हमको मेहरारू के अद्धा मार देहन। चाहे अद्धा मारे हो चाहे डंडा, हम आपन मेहरारू बियाह के लाई तो अपने बिना ही ना गौना भरे सब जौन आए आपे आँख सेंकैं। अरे तो यार भौजी से मजा तो ले सकत है। अब बोला ना फालतू, बता देता ही तोका। अरे जाए देबे, एक भौजाई ठंडी है तो का भा? अब तू हियाँ से निकल ले, निकल ले बस, ना मूड खराब है तो भाई सारी गुस्सा तोहरे ऊपर जाए। सरकारी खड़ंजा जब खड़ा है, ठीक है। सरकारी खड़ंजा जब खड़ा तो का करे? सुनत हमार से एक बात। हाँ, तो करा अपन बिजनेस करा। कहो। अपन। हाँ। कौने मंदिर में यार दिया जलावत रहे, जौन पायन का मौक बताए दे, चला जाई ना। हाँ, तो बोला ना, बता दे तोका। ई का बा? का बा ई? का बा? अरे यार, बड़ा फूल है, बेरन डाले के देत ही। और का तू जानता, उस दिन जा गुलाबे के दिन जा तू। अरे कौनो भरोसा ना, ना तोहार से के। चला। तोहरे चलते न यार हम मार खाइए। तो का भया, लेकिन यार ओकर मेहरारू नंबर एक के है। दिमाग न खराब करे, बताए देते ही। हमका का करे मारता है? हाँ, तो हमका मारे, हम तोहका मारती, मार दी, बराबर हिसाब। चला, पहले कुछ खवावा हमका, जौन कहत रहे। का हो महक? ए जा तू हमरे प्यार में बहक। तू फिर आ गया? तुम हमका याद करा, हम पहुँची ना, ऐसा हो ही ना सकत। तब हम तोका याद ना करे रहे। अरे सब छोड़ा, एक काम करा। बतावा। I love you बोल दे। हम I love you ना बोलब। अच्छा, एक बात बतावा। बतावा। इंग्लिश आवत तोका? हाँ। जैसे ना हम तुमसे प्यार करते हैं का अंग्रेजी का होता है? I love you. हाय, बोल तो दू। हम ना बोले, ठीक है, I love you. Number वो दे दे अब। काहे नंबर दी तोका? अरे दे दे, बतलाए भी ना। तोसी प्यार करब एक शर्त पे, ई बताओ तू करत ह का? अरे हमार कचहरी के बीचे में ऑफिस है, बड़े बड़े सरकारी नौकरी करे वाले हमरे हियाँ उठन बैठन रहत, जानती है कि नहीं? सही में? और तो और बाबू हमरे सरकारी नौकरी करत हैं। तू तो बहुत बड़ा आदमी होबा। अब का बखान करी, ये काबू बखान करता है। हमरे घरे जितना नौकर है ना, बुलेट से जाते हैं चरी ओरी काटे, खेते में काम करे जाते हैं। काहे तू साइकिल से चलत है? असल में का है, डॉक्टर कहे रहा साइकिल चला करा, थोड़ा एक्सरसाइज हो जाया करे ना। एक काम करा। का? अपने बाबू के नंबर दे। पागल है, बाबू नंबर का करबे ते हमरे? शादी के बाद करब। अरे पागल, उनके सात गदेला है, समझू कि ना? दुई बेटवा, पाँच बिटिया। अरे अपन दोनों जने शादी के बाद करब। एक काम कर, हम शादी के बाद कर लेब, समझू ना? तू नंबर पहले दे। नंबर देब, एक शर्त पे देब। कौने शर्त पे देबू? हमका घुमाओ टहरावा। का सोचत अहा? अरे कुछ नहीं, ये सोचत है कहाँ घुमाई तोका हम। अरे जहाँ लियाए चलबा हुआँ चलब। चला ठीक है, तोका हम घुमाए देब, ठीक है? हाँ। नंबरवा लिखा। एक काम करे, रात में फोन करे। काहे, दिन में घंटी ना जात का मोबाइल तोरे? अरे हमरे अम्मा उठा लेइहैं। अरे तो कौनो दूसरे नाम से सेव कर दू, तोरे अम्मा उठा लेती मोबाइल, ये अपने लगा ले रहू। तू मिस कॉल मार दे बस। अरे तो मिस कॉल मार दे, बतावत यह घुमावत दिन में जाब कि रात में जाब तोका हम? अरे मिस कॉल मार दे, हम समझ जाब। चला ठीक है। अच्छा ये बतावा। हाँ? ये चार चक्का लेके आई कि दो चक्का लेके आई? चार चक्का जिन लेके आए, काहे मैं पलटी होत है। चला ठीक है, हम दो चक्का लेके आउब, ठीक है? अरे सुन बा, हाँ। बुलेट लेके आया। हाँ, चला ठीक है, लेके आउब। ठीक है। ए बुधई भैया, बुधई भैया। का वा हो? ए भैया, हियाँ आवा। का? ए भैया, गाड़ी दे दे। का होए? उहे चक्कुआ देखे का नाचत हिया कि नाय? अरे भैया, कतो जाए के है यार, भैया दे दे। अब यार का बताई, चला आवा। ई का करता भैया? अरे यार, तेल नापत ही और का करत ही? लइ जाथेन सब यार, चला लेथेन, तेल भरउबे नाहीं करतेन। 3 अंगुर है तेल। अच्छा, ठीक है। हाँ। ले, लइ तो जाता भाई। हाँ। तोहका भले कुछ भी होइ जाए, लेकिन हमरे गाड़ी में खरोंच ना आवे के चाही। का हो, मतलब तोहार गाड़ी इतनी प्यारी होइ गया, हमरे प्यारे नाहीं ना? हमका भाई गाड़ी हमार प्यारी है, अभी ना ससुरारी में मिली रही, सढ़ुआइनी खान मानी थे का। तबे बराबर चढ़ते हैं। चलो ठीक है भैया, फिर टेंशन न ले, कुछ ना हो। अच्छा रुका। हाँ? ये बताओ, लाइसेंस है तोरे पास? अप्लाई करवाए ही। का करवाया? अप्लाई करवाए ही। हाँ, तो अप्लाई करवाए हा, तो ना मिले भैया। काहे? अरे यार, लइया कहूँ ठोक ठाक दे यार, फंसब हम। अरे हे बुधई भाई यार, इज्जत सवाल है, दे दे अरे यार। चाहे इज्जत के सवाल हो, चाहे जितना हम ना देब, समझा कि ना गाड़ी यहाँ पे। बता, बता, जा। कौनो काम होए, मेहरारू साथे गाड़ी भेज देते हैं हमका बिना, तब तो हम सुन जाई थे। अब को हमारा काम है, देते नहीं ना यार। कहो भगत भैया, भगत भैया, अरे हियाँ आवा यार। का बा? कहा तय भक्तिन भौजी ना आने ना? बाटे पिछुआ गोबर पाथत नहीं। अच्छा ठीक है, ए भैया गाड़ी दे दे। गाड़ी में यार भैया तेल ना आया है यार। अरे यार ना देगा जिन जा, लेकिन तेल एक बहाना ना करा, ठीक है? अरे यार जब कहा था तेल ना आया ना तो हमें बताओ तो कौन। तो देसी मांगत है, दुनिया भर एक बहाना बता बता, गाड़ी ना तो लाइसेंस ना आइने। सब जने आपन कौनो काम रहा था तो तुरंत भेज देबे, कराए लेबे। ओस कौनो काम है बतावा, हम कह देब, गाड़ी लेकिन ना मिल पाए। अरे रखे रहा, हमका तोहका गाड़िए ना जाए तो है, समझे? तो काहे इतना ऐठा था? आ यार बड़का लखू चंद हो गया, गाड़ी ले ले या सब ने तो। गाड़ी तो वहीं लाए थी मिनटों में। लाए लेना, का हो गया, तेहा सुना होता है इतना? हाँ, लाए दे, दिखाओ तोका हम। लाए ले यार, वो मुँहे है तोरे बस। चला तोका बताओ, देखिया, बोल के। और रमेश भाई, का हाल है? ठीक है, आप बतावा। अच्छा, ये बतावा है। हाँ। जैसे केहू मुसीबत में फंस गया तो का करे चाही ओकरे साथे? अब भाई, हेल्प करे के चाही। यार भैया, हमार हेल्प कर दे, 1 लाख रुपया दे के। कौन मुसीबत में तू फंसा है हो? गाड़ी लेके आए। अरे तो यार, मुसीबत में फंसबे जिन करा, गाड़ी रहे दे लेके तू। अरे यार भैया, एक दूने से मांगे यार, काम देबे ना भने यार, जरूरी है ले भैया। कौन काम है, पहले बताओ तो। अरे यार, कतो आवा जाए के पड़ गया, दूसरे के तेल लगावे के पड़त, ऐसी बढ़िया यार, दे दे, हम आपन खुद खरीद ली। एक शर्त, हम आपन गाड़ी दे देब। कौन शर्तिया है? तू जहाँ जाता, महूँ चलब। ए, कौनो बात है ना भा। हाँ, तो रहा दे फिर जा। जब तोहरे गाड़ी लेके पैसे नहीं, तो हमारा उधार कैसे देबे जब ले लेबे तो? अरे यार, हमार जौन हो जमीन जायदाद हो लिखवाई ले तू। तोहरे नाम का है? कुछ नहीं, नहीं। हाँ, तब? आधार कार्ड दे दिया अपन। आधार कार्ड लेके हम अचार डालबो के? अरे दे दे यार भैया, जाए दे यार। साथे हमहू चलब तबे देब भाई आप गाड़ी। चला ठीक है। चला। तैयार होइ के आवत है, फिर हमका रास्ता मिला आगे, ठीक है? ठीक है, जा।